हमार जुगाड़ होई के ससुर, ला कमा, तू ही मरा। तोहार खानदानी फकीर है ससुर, ले आपन बार सार पकड़ा होली। तोहार जितना कमाई रही हम सब लेके जात ही। हमार 2 दिन के जुगाड़ होई के दारू। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay. बड़ी स्थिति खराब है यार। अगर यही माहौल रही त हमार बियहवो न होई। बड़ा हम टेंशन में बाटे। एक त जेकरे दुआरे जाई थे, केहू ध्याने नहीं देता है। चलते ही भाई कुछ मांग ली है, 10 रुपया बचा है 20। अगर आज 1000-500 होत तो हमारो बियाह शादी हो जाता है। चलते ही देखे कौनो आवत हो तो बढ़िया बात है। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे, तुमको 10 मेहरारू देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, गरीबों की सुनो। जा भाई, आजो कुछ नसीब में लागत है नहीं बा। का हमका मेहरारू मिलही, जब हमका मनई नहीं देखत है तो मेहरारू का मिलही? लागत है सच में आंधर बा, सही आंधर बा, नहीं पैसा देहे है, जान जाते आंधर है। चला देखी तो, सच में आंधर बा ई। चला देखी तो। नसीब खराब यह है हमार, केहू आज हमका मिलल नहीं है कि 10 रुपया दे दें गरीब आदमी का। यह दुनिया में गरीब आदमी के भैया गुजारा नहीं है। भैया केहू अहाय, कुछ दे दे भाई, भगवान तोहार भला करी भैया, तोहार लड़का बच्चा खुश रही, तोहार बियाह शादी हो जाई। भैया केहू बाटे? आंधर है का? हाँ भैया, कहाँ से आए यहाँ भैया? अरे भैया, हम मजदूर है यार, मजदूरी करे निकला ही। भैया बहुत तेज हमरे भूख लाग गया है, 3 दिन से भैया कुछ खाए नहीं है भैया, कुछ हो दे दे भैया। रुका भाई, देखी तो यार, कहाँ पैसवा रखे। ठीक है भैया यार, समझे, जाए खाए पी ले, समझे, चली हम। ठीक है भैया, जा तोहार भैया मंडौर बाढ़े। ठीक है भैया। हाँ। ठीक है, चलिए। चली यार, देखी कितना मिला, बड़ी गड्डी गड्डी देखावत रहेन हैं। अरे सारे, सारे हमहिन का चूना लगाए लगाए चला गए। बे तेरी की, हम तो सोचे साला हमहिन गरीब है, यहाँ हमहू से बड़ा बड़ा गरीब पड़ा है। मारेन पूरा हमार कटोरवे खाली कर देनी है, 2 रुपया जौन घरे से लेके आ जाए वही बचाए यहाँ बस। धन्य हो प्रभु। अरे महीनावा बरखा के दिनवा, बरखा के दिनवा हो बरखा के दिनवा। का हो, तू आंधर नहीं बाटे ना? के है भैया? तू ढोंगी यहाँ, उतारे का पहले। तू सोचा कि कौनो लड़की जाती है तो हमका मुड़ मुड़ देखा था, तू आंधर ऐसे मांगे चाहिए तोहका। अरे भैया, ये सब मतलब उतारे का पहले। ऐसी कमावा जात है, मतलब इसने कमाई थी। तो कमाए के तू ढोंगी ना, ई का कथिन बनाया हा? का हो, तोहारी मांगे के तरीका आटे? चलते ही पूरे गांव हम चिल्लाउब, पूरे गांव गुहार लगाउब कि आंधर नहीं बा। भैया, हम तोहका फंसाई देबे। काहे फंसाई देबे? जा तू बतावा बे, तू हमका जानत नहीं बाटे। कौन बात से फंसउब्या? अबे तू हमका भैया जानत नहीं, हम तोहका फंसा। ज्यादा ये बफड़ा जिन पहले, समझ्या? पहले 50। अबे तू हमारा औकात जनता नहीं। तोहार औकात का है? 30 लाख का हमारा औकात यह है। 30 लाख के नहीं, यहाँ ज्यादा बफड़ा उफड़ा ना, 30 लाख के तोहार मुँह है। पहले 500 रुपया दे रहे, पहले दे। अरे यार, जा यार। दे पहले, 500 रुपया दे रहे, 500 रुपया दे रहे, हियाँ बतावत तहाँ 30 लाख के औकात यह है। जा, हम जानते हैं दोस्ती लड़ ना पाओ, बहुत ताकतवर आदमी है ना, यही बिना। नहीं, तू ताकतवर है का? अबे तू हमारा औकात यार जनते नहीं। का तोहार औकात यह बतावा? 30 लाख का हमारा औकात, तोहरे जैसे ना चार ठी नौकर हमरे हियाँ काम करत हैं, ठीक है? सही बात। और का? अरे यार। ई धंधा, ये दिन भर में देखा था, 5, 15, 15 पंचे 20, देखा था, पच्चीसन हजार रुपया कमाई के रखे बाटे। एक एक दिन में कमाई ली थी 25-25 हजार रुपया। सही बात। अउ का? एक एक दिन में 30-30 हजार रुपये कमाता है। तो उहे तो बताता है ना यार, ये हमार धंधा आता है। हमका नहीं पता रहा नहीं यार। बतावा। तो धंधवा पर महू रख लिया। अरे यार, वैकेंसी निकाले है चार जने का। तो हमहू पर रख लेना एक जने का। नाही यार, धंधा में हम कौनो भाई कॉम्प्रोमाइज नहीं कर चली, ठीक है? काहे ना रखब्या? नाही, हम ना रखब यार, हम काहे करे? सिर्फ नवान धंधा नहीं करी। कल से हमहू हियाँ बोरिया बिछा के तोहरे बगली बैठब। उठवाई देबै। उठवाई नहीं, कैसे उठवाई देब्या? हम उठवाई दे, तू रह के तोहार हम पोल खोल देब कि तू आंधर नहीं अहा। अरे यार, तू ऐसे ना बात करा, लेकिन भाई, हम धंधा में कौनो नहीं रखा, हम उठवाई देब, बताई देते हैं। अगर हमहू ऐसे बगली तोहरे बैठब, अगर ना रखबे हमका ना, तोहार हम पोल खोल देब, पूरे गाँव में पोल खोलब तोहार। जा, कि तू आंधर नहीं है। जा, तोहका देखब तू का चल तही, ठीक है। जा। हमारे पूरा नाश कर देहन। अब बतावा, ऐसे अगर चार आदमी हमार जान जाए कि हम नहीं आंधर रही, तो हमार धंधो न होई। चली देखी कौनो खिया और कुछ मांग ली, मिल जाए। आज पच्चीसे हजार का धंधा भा बाटे, अब हमका 50,000 का धंधा करे का है आज के डेट में। चली भाई, देखी हियाँ यार, सोचत है व्यवस्था कैली बैठे के, देखिए किस रास्ता। हाँ यार, रस्तवा तो बा, मनई इसी कही तही हमार 5,000 का और जुगाड़ लग जाई। व्यवस्था से पूरा एकदम बैठी जना। ई रास्ता सही है, यही मनई यही है भाई, केहू न केहू चलता ही बैठा है। रामा रे रानी छुआ छुआ, कहिया मिला गत्ता करे जाहो। तो भैया आंधर आ गा। क्या है भैया? हाँ? हाँ भैया। बचपने से आंधर आ गा? नहीं भैया, वो बताई एक्सीडेंट होइ गरान भैया, हम गाड़ी से मतलब जात रहे, हाँ। लड़ गए भैया, तब भाई मतलब हमार दोनों अखिया मतलब बाहर निकल गया है। अच्छा। हाँ भैया। तो भैया कुछ दे दा, बहुत भूख लागी है भैया। चला भाई। ए यार, तू काहे हमरे रोजी रोटी भात डालता है भाई? आंधर रहा का, बना देते हैं आंधर है। अरे यार, अब हमरे रोजी रोटी काहे हाथ डालता तू? हाँ, तो आंधर बना है। अबहीं तू समझ ला, अबहीं तीन ताली बजाऊ ना, हाँ। अबहीं हियाँ हमार जितना लौंडन है, तो भाई गिरा के तोहका कचर दे। हम तोहका कचर के मारब, एमे से आधा दे। का देब आधा? तू ढोंगी बना है तू, पहले आधा दे पहले। नहीं तो बहुते मारब ढोंगी बना जौन। सारे आंधर उधर रहा नहीं। हाँ, सारे नहीं तो चल दे। बहुते मारब तो जाते लाते। तू का भाई हम लौंडन बोलावत है? बोलाओ सारे नहीं तो। जा भाई हम लौंडन भाई बोलावत है भाई, तू जा, बोलाओ सारे। खेत के भाई यही मरही। ससुर आंधर रोज 25,000, 25,000, 26,000 कमात है। आज एका हम मारब, एके पोखसा हम बैठा के लगाऊ। अबे अंधरा। का भाई यार? चल हियाँ से हट तय, चल हियाँ से दे हमका बार ओर, बार हम लगाउब, कमाब हम तय। ढेर के गरमाया जिन, चल तय, अपन चश्मा दे हमका। अब भाई लड़ाई होई जी, बताई दे। लड़ाई नहीं, हमरे रोजी हट उधर। तू आए के जौन उ करता है ना। कटोरा। मैं रोजी, हम बनाऊ, हम कमाबे, हम कमाबे, हम कटोरा लेबे। चलते सब हम लगाऊ, तोहार खतम होइ गया। से रोज 3,000 रुपया कमाता है सारी। हमार पैसा दे, हमार पैसा दे। हमारा तो छोड़ दे। पैसा दे दे, बता। छोड़, कहते हैं। हमार पैसा दे दिया। छोड़ दे। अब हम आज से बैठब। ससुर घर दुआर इतना बनाए लहा वीआईपी, और कहीं झूठ झूठ के आंधर बन के, अरे कुछ हमहू कमाई देबे तो तुहिन कमा द्या। ना देबे एक रुपया से दूर तो का अब हमहू बैठब हियाँ, समझे? अब हमहू आंधर बनब, कुछ हमहू पैसा कमाई, तुहिन कमाबे। धंधा बनाए ले हैं, हमहू बैठ। ले हमार जुगाड़ होई के ससुर, ले कमा, तुहिन मरा। तोहार खानदानी फकीर है ससुर। ले आपन बार सार पकड़ा ढोली। तोहार जितना कमाई रही हम सब लेके जात ही। हमार दो दिन के जुगाड़ होइ गया दारू। जितना हम कमा रहे हैं, सारा पैसा ले ले रहे हैं। बप्पा, हमार सारा पैसवा लग भाग गए। Hello guys. Hello गरीब। गरीब नहीं रे, गाइस बोला जाता है। Hello guys. हाँ, हेलो गाइस। हमको लोग को सपोर्ट करो ना, चैनल को सब्सक्राइब करो। बेल आइकन को दबा के अपना कमेंट बताइए कि आप लोग कैसे गलत बना रहे हो, कैसे सही बना रहे हो। गाइज, हम लोग को सपोर्ट करो, हम लोग बहुत मेहनत करते हैं यार। गाइज, आप लोग बताइए कहाँ से गलती हुई है, कहाँ से बना हुआ है। आप लोग सपोर्ट करेंगे तब भी हम लोग आगे बढ़ेंगे ना गाइज। हाँ, चैनल से बेल आइकन से दबा के करो और सब्सक्राइब करो। हाँ, भैया लोग, आप लोग मजे में है भैया लोग? सब लोग जानते ही मजे में भाई, एक पार्ट 2 बन जाई। बन गया। आप लोग भाई कमेंट करें, आप लोग की पार्ट 2 बनाई कि ना बनाई, तो आप लोग कमेंट करें भैया, वीडियो कैसा लगा, अच्छा लगा चोखा खा गया, भरता खा गया। अबे पार्ट 2 बना बात कर रहे, चोखा भरता नहीं बात करते भाई, कमेंट जरूर करो भैया, आजा पार्ट 2 के लिए। चोखा भरता खाओगे तो वो कमेंट करे, देसी घी वाला।